मजा आएगा ना भिड़ू। बेली की नागिन। रुक जा भैया, और ठीक है ना? ठीक है भैया, भैया। जा भाई, जाओ ना, हम अपने ससुराल पहुँच जाब, कोनो दिक्कत नहीं। तोहार बहुत बड़ा एहसान है कि हमका ससुराली तक लाए के कुछ दूर छोड़ दिया भाई तू। बहुत बहुत धन्यवाद। चला तई ससुराल अपने। कितनी दूर, अब कितनी दूर है ससुराल हमारे गाँव हो। आज 10 साल बाद ससुराल जात ही जौन है, और बढ़िया ससुरारी खातिर बढ़िया केक, रसगुल्ला, व्हाइट वाला छेना, सब कुछ ले, अपने सरवा खातिर ले, अपने सरहज खातिर बढ़िया ले। हमार एक साली है, ओके खातिर तो नया नया कपड़ा लेके आई, लेकिन 10 साल बाद आवत है, बिल्कुल ही गाँव, ई गौना साला बदल गया पूरा जौन। अरे एकदम गौना तो बदल गया जौन है। गाँव का तो योगी जी जब से जौन है मुख्यमंत्री बन गए, सब बदलाए थे, एकदम बदल गया पूरा गाँव में जौन है। बतावा, रोड बताई खरिंजा रहन जौन है, लेकिन आज जौन है रोड एकदम पक्की हो गया है। बतावा, हम अपने ससुराल कैसे जाई, बतावा? रास्तों नहीं जाना। अरे ससुराल आज जा रहे हैं, मजा आई आज जौन। अरे दादाजी। भैया। एक बहुते बड़ी समस्या है हमारे साथ में। अरे वो का हैगा? दादाजी, हम अपने ससुराल जा रहे हैं, लेकिन 10 साल बाद जाते ही दादा जौन है, लेकिन अपन हम ई रस्तवा एकदम बदला बदला नजर आवता, गौना बदला बदला। केकरे हियाँ जाबे, तोहरे ससुर का नाव का है, तोहरे सारे के का नाव है? न जानत हुआ तो हमरे गाँव के बिटिया आ, ओके का नाव है? ए दादा, हम ससुरवा के नाम अपने जौन है भुलाए गए और गौना के नामो भुलाए गए। अच्छा, ई बता बे, हाँ, पढ़े लिखे है कुछ? ए दादा, जौन है। हाँ। दादा, हाँ। जब हम कक्षा 4 में रहे, हाँ, हाँ, बतावा। तो स्कूल जात रहे हैं। हाँ, अच्छा। तो जौन है, स्कूलवा ना जाई हम। हाँ, तब का करे के है? जात रहे, पिक्चर देखे जात रहे, पिक्चर। अरे, तेरी हरामखोर की आवाज है, आपका बेटा। ए दादा, हैं? ए दादा। बाप महतारी की इज्जत नहीं के, स्कूल कभो नहीं गए थे, गुल्ली डंडा के लगे है। ए दादा, जौन है, तो कौनी तरह हमार बियाहवा होइगा दादा, लेकिन अब का बताई, अब हम आप अरे, कल मेहररुआ के जिंदगी डुबोई दे है, उ बिटिया वैसे घूमी ससुर के नाती। ए दादा, ए दादा, अगर ऐसे कहबे तो हमार मेहररुआ हमका छोड़ के भाग ही। अरे यार, कौन भाग ये हम अबे चल, चल, तोका बताई दिया भाई हम। ए दादा, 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 तोहरे हम गोड़ जोड़त ही, हाँ? तोहरे हम गोड़ धरत ही दादा, देखे हमार शिकायत केहू से करा जिन दादा, जौन है। ई न होई, शिकायत करब, ससुर कमाए धमाए के आवत हैं, रुपया गटिया के मेहरारू का दे जात हैं, बाप महतारी का, अरे बाप नंगा की रुपया। कैसे हम आदमी से मिल गए? ए दादा। हे बोले। दादा, राजश्री खा ला दादा, लेकिन हमार ससुरारी के रास्ता बता दे। अरे, ते पागल हो गया का? तो ये जैसे आवारा है, जैसे हम ओके बनाए, हम बुढ़वा आदमी, हम गुटखा नशा करी। बाप रे! दिमाग खराब है। ए, लिया चलो, छोटवा। ए, अरे दादा रे! मेहरारू जौन है, तो आज फोन करके कह रहे, समय से ना आ जावे, जौन है, तो घरे में घुसे ना देइहैं। अब हम तोहका रास्ता बताई, तोहका रास्ता बताई, तू अपन ससुराल तक कबे नहीं जनता। बाप महतारी बियाह कइ देहन, बाप महतारी के तू भूल जा। मेहरारू के भाग, भाग, भाग। लो, 8 बजे आए, बतावा, बाप रे, ससुरारी के हमरे मनई इतना खतरनाक है, जब बुढ़वा इतना खतरनाक है, तो मेहरारू हमार कितनी खतरनाक होई मालिक। नाहक करे हम मेहरारू कहत रहे कि अब कौनी तरह टेम्पू से, रिक्शा से घरे चली आवा, लेकिन ई मेहरारू हमार जौन यहाँ कुकाला हमका लागत है, हरजाइन यहाँ हमका मरवावे खातिर ससुरार बुला ली। बतावा, रास्ता साला फोन कर तो करे रही, ई नहीं बताए पाए कि गाँव के नाव का है ससुरार के, साला 10 साल होइ गए, हमहू भुलाई गए। बतावा, जो बुढ़वा इतना गरम है, तो गौना के मनइये कितना खतरनाक होइहैं। कौनी तरह पहुँच जाए, नहीं तो सूर्यास्त होए से पहले, नहीं तो हमरे रतौंधी हो, तो हमका दिखाबो नहीं करा। कहूँ दूसरे घर में चला गए, तो और हमार बगला टार उठी। बुढ़ौना पीछे पीछे आवत है, केलुए जात है। रुको जरा, सबर करो। ए भैया, जौन है, बहुत बड़ी हमसे गलती होइ गए। वो बुढ़वा सही कहत रहन, जौन है कि सारे पढ़े लिखे होते, जौन है तो सही होइ जाते हैं, सही से अपने घरे पहुँच जाते हैं। बहुत बड़ी गलती करे हम अपने, जौन है, अपने बचपना काल में। हमार माई बाप जौन है कहा कि जा बेटवा, स्कूल चला जा, पढ़ लिख के महान बन जाया। हमार लौंडा जितना सारे हमार साथी रहे, सारे हमार जिंदगी नाश कर रहे। बतावा, हमका ले जात रहे सारे पिक्चर देखावे, हमार बाप स्कूल छोड़वा दे। आज आए कि हम एक एक शब्द कहूँ पढ़ लिख नहीं पावत ही। साला इतना हमका बतावा, 10 साल हो गए, ससुरारी के नाम भूल गए। पढ़ ले, वही बहुत बड़ी हमसे गलती होइगा भगवान। हे मालिक, हे काली माई, तोहार देव थान इधर जहाँ भी होए, मन्नत मांगत अही मालिक। हे काली माई, तोहसे हम प्रार्थना करत अही, अगर हम अपने सही सलामत ससुराल पहुँच गए तो 5 किलो देसी घी का लड्डू बनवाए के तोहरे थान पे चढ़ाउब। काली माई, हमका हमरे ससुराल पहुँचा दे काली माई, नहीं तो हम रड़ुआ मरे जाब। ए काली माई, तू जहाँ होवा, हमार मदद करा काली माई। कौनो आदमी देखात वही से रास्ता पूछी, जौन है बड़ा खतरनाक मनई है। ए काली माई, अब की ऐसा मनई से भेटाए दिया कि हमका सही रास्ता पर पहुँचावे, सही रास्ता देखावे। भैया राम राम। भैया जय राम, जय राम। भैया तनी इधर आवा। हाँ, बतावा। ए भाई। हाँ। बहुते परेशान अही। काहे का भैया? और चलत चलत आज सुबेरे से हम चलते ही थक गए भाई। काहे चले? अरे अपने ससुराल जात ही तो चले तो परबे करी। काहे, तोरे पास साधन नहीं बा का बेटवा? अरे साधन हो भैया, साधन नहीं ना भाई, हमरे ससुरारी में हमका जौन है साइकिलो नहीं देहे भाई। तो नहीं देहे तो अच्छी बात, यहाँ पैदल दुनिया चलत है का, तू ही न अकेले चलत है का? अरे गोड़ हाथ पिराए लागा है भाई। पिराए लागा है तो दुनिया के पिरात है का, तोरे अकेले पिरात है का? तो हमारा सबका लोहे के है का? ए भैया। हाँ, बतावा। हम ई कहत ही। हाँ, बोला। कि एक समस्या है, पूछी तो गुस्साबे त ना? काहे, गुस्सा वाली बात रहे तो गुस्साबे करब। ए भाई, गुस्साया जिन भाई, हमरे गुस्सा जब तो हम बतौबे ना। ना तो जिन बतावा, जा अपने जहाँ जाता हो तू जा फिर। ए भैया, हम कहाँ जाइन बउबे? अगर ना बतौबे तो हम जाइन ना पाउब हुआँ का। ना जा फिर, गुस्सा वाली बातें ना करे, ना गुस्साबे, गुस्साबो करब, मरबो करब। ए भाई, मारा जिन, हाँ। मारा जिन जौन है, अबहिन 2 किलोमीटर पहले एक बुढ़वा मिला रहा भाई। ए गाँव में वही तरह हबे, यहाँ अगर जे उल्टा सीधा बोले, तू मार खा के जात है। हम कहत ही एक बात बताए दे, लेकिन गुस्साया जिन। हाँ, बतावा। गुस्साबे तो ना, ना? गुस्साब ना, अगर गुस्सा वाली बात रहे तो गुस्साब, नहीं ना गुस्साब, बतावा। कसम खा कि ना गुस्साबे तो हम तबे न बतौबे, कसम तोरे नानी के कसम ना गुस्साबे। हाँ? तोरे नानी के कसम। तो हमरे नानी की कसम काहे खाता है यार? तो का अपन खाई? अपने मनई खात कि नानी के हमरे? नहीं, हम अपन ना खा, बस तोरे खाबे। अच्छा। हाँ। यहाँ आवा। बतावा। इधर आओ बे। हाँ, बोला। भाई, हम अपने ससुराल जाते ही रास्ता भुलाए गए। के के जाबे? अपने ससुर के नाम भूल गए। तो का करे के आया है ये? अरे, हमार मेहररुआ फोन करे रही। फोन करे रहे तो उसे पूछ लेता कि तोरे बाप का नाम का है। लेकिन जौन है, उतनी देर तो हमारा दिमागवा नहीं काम करिस कि हम पूछ ली जौन है कि ससुराल के का नाम है। हाँ। तो का हमका ससुराल ना जाए के चाही? हाँ। ससुराल ना जाए का? जा। तो ए भैया। हम तोका रोकत थोड़ो है कि ना जा। तो हमका रास्ता बता दे भाई। कहाँ जाबे, के के नाम बतावा, तबे तो बताऊबे। अरे गाँव के नाम जानत होई तो हम खुदे ना पहुँच जाई। तो गाँव के नाम नहीं जानत हो तो कैसे बताई हम? यार, ई गाँव जौन है एकदम बदल गया। अब तोहरे जैसे मनई बतावा, हमको मदद ना करबे जौन अरे तो बदल गवा, योगी के जमाना है, जौन है सगल बनवाए देता है, देखा था पंचायत भवन बनवाए देता है, टंकी बनवाए देता है, अरे रोड बनवाए देता है। का चाहत है वैसे रहे? हमका जो पंचायत भवन जाए भाड़ में, हमका अपने ससुरारी जाए। तो का अपने ससुरारी जाए का तो जा, तू यहाँ से निकल जा, जब नाम ना बताइबे तो। दत्त तेरी ऐसी तैसी जौन है। अब बतावा, जै ठू मनई मिलत है, सब वही बतावत है कि जा। हाँ, जा। जा तई भाई राम। जा, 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 जय राम। जा, का करी जय राम कह के, तो हाँ, जय राम का करी, बतावा जौन है, जब हाँ, जा, जब तो नाम ना बताइबे तो जा। जब मदद नहीं कर पावत है तो जय राम ना कह, जा तई भैया। जा, जा। साला बड़ा यार नरक है, पढ़ लिख ले होई तो ज्यादा सही रहा। साला जौन है, पढ़े लिखे नहीं, सब पूरी जिंदगी हमार नाश होइ गए। ये मेहरारू हमार रास्ता नहीं बताए पावत है, बतावा काहे, बता देती ना कि फला गाँव में आया जौन है, अब कैसे जाई हम अपने ससुरारी? यहाँ के मनई इतना खतरनाक है जौन है कि पेर डइहैं हमका जौन है, लुआठे जाए, कहूँ दूसरे घर में घुस गए, तबो मार खाब, का करी भगवान? काली माई तू कहाँ हाँ प्रकट हुआ, नहीं तो हमार जिंदगी वैसो नाश होइ जाई।